ई बुलेटवा मोटरसाइकिलिया देखि ले तो हमरे सदी कुल यदवा तरोताजा हो जाला एकदम से। इतना शौक से हमार दादा दिहे रहेन कि हमार बिटिया बैठ के घूमी। हम का बताई, खाली खाल कहूँ आवे जाए के ना हुए तो बैठे के बुता नाई होले ई गाड़ी पे। एक जने ही देश जवार के बैठा के लेके उड़ा रही है, लेकिन कहियो मर्द नाई कहे कि हाँ चल तू घुमा लाई, तू इंसान हो, तोरो मन उन खात हुई घूमे के, चल घूमी आओ। लेकिन हमें घुमा के ले जाइए तो इनके दीदी बहनी लोग के पता चल जाए कि हाँ इनहू मेहरारू ही, तो चली कैसे चक्करवा इनके। चली थपकी नैहरे तो ले चलिए रक्षाबंधन मनवावे, तो वही लागे 2-3 दिन घूम लियो अच्छे से, तब्बे आइब, उससे बढ़िया आइब नहीं। ए बड़की जिज्जी, कहाँ आयु हो? ई तो आवली ना तो 50 कोस के लमोइस चिल्लाली, कहाँ आयु हो? माने घर में भी तो देखबू कहाँ हन, कहाँ नाई हन। अरे ए हमार जिज्जी, गुस्सा ना करो, हम सोचे ना जैसे हम तोरे घर आए तू हमारे एकदम सामने पड़ो, ई खत्ती हम वहीं से बुलाई ले। तो ऐसन बात रहा करे बहिनी, तो वहीं से बुलाई लिया करो, घर ही से। अरे जाओ जिज्जी, बहुत मजाक कर ली। कहूँ चलबू उलबू का जिज्जी? कहाँ चली बहिनी, देखत हो बिना घर के काम खत्म करके बैठे ना तनी भर। अरे तू यहाँ बैठे का हो रे, चलो कहूँ तनिक घूमी आवल जाए। माने तू कहाँ जाके घूमे हो? माल में चलल जाए, माल में। मने वही अपने टोलवा पड़ोसियन के बतिया सुन सुन के ना तोरे एकदम बिगड़ गए बिल्कुल। मने माल भूल जाले, माल का होले? अरे नाही जिज्जी, तू समझत नाही हो, हमार कहे मतलब ऊ वाला माल नाही है, ऊ दुकान हुए ना को माल कहालिन माल। ई जुग में ना काव काव होइ जाई, मम्मी माम होइ जइहैं और पापा डेड होइ जइहैं और दुकान माल होइ जाई। अरे दादा, ई कुल छोड़ो, चलबू कि नहीं चलबू? चल तो चली थे, लेकिन हमारे एक ठो बहिनी जी आवे वाली ही, और कहूँ आए वाई गई तो वो सुनेंगे कि मने हम इतना दिन बाद आए हैं हऊ और घर हूँ नहीं। अरे तुम्हें तो सजवा तक कहीं है ना, तब तक तुम्हें लौटी आवल जाई। सजवा नहीं है, कब अइहैं पता नहीं, पर आ जाएंगे, इतना पता है। अरे तो छोटकना है ना, ऊ अपना उठ के पानी नहीं लेत, केहू का पानी दी, बस खाली नाव गई। अच्छा दीदी, चलो ना, जल्दी करो ना। अब इतना कहा तो चल चलते हैं। अरे मोरी मैया, ई कौन जमाना आइ गा है दादा, बिना सीजन के कुल चीज मिलत है बाबू, कुल फल फूल यहाँ रखा बाटे। आ हम तो सुने रहे कि दुकनिया में मिलेला, अब तो कुल तो यूं मिलेला। ई कुल के उत्तुक ना दे, सुविधा ना दे, तो मनई बीमार हुआ थिन। मने कुल फल के चाहे जौने सीजन में थोड़ी ना खाई जाला, वो के तो सीजन होला, तब कुल कोनो ऊ होला कि हाँ सीजन आई, चलो ई चीज खाओ। अब तो है बारहमासी होइ गया, तो कोनो को रुके नहीं है। लेकिन भले बारहमासी होइ गया, कितना सुंदर सुंदर लागत है। और कितना कुल फल हो बहिनी, इतना मेर के फल तो हम पहली बार देखे ना। सेव वो ले ली खाए एक आध किलो, बड़ा नीक लागत है हमें। लेकिन कौन फायदा है लिए, जाब तो एक जनी है जौन सुर्पनखा, उन्हीं के नहीं आटी। चुप्पे चुप्पे कुल खा खा उड़वाई दी है। अरे जिज्जी, यहाँ का करत है? हम तो कब से घेरित है। बहिनी, हम जब से यहाँ, तब से देख के तो कुल परेशान हो गए हैं। कुल कौन मेर कैसन कैसन रखा है बाबू? बताओ, फल फूल से लेके सब्जी उब्जी से लेके मतलब घर वर का हर एक चीज मिला रही है। और का जिज्जी, ई खातिर तो हम कहे रहे कि चलो मलवा में चलल जाए। मानिक परी दखिनही, हम बड़े बढ़िया बढ़िया व्यवस्था है कुल। और का जिज्जी, ई खातिर तुम्हें लेके आए हैं। अच्छा, ई फल लेबू कि नहीं? का करे ले ली बहिनी, खाए पिए के तो एक ठो मिली नहीं, तो ली का करे? अच्छा जिज्जी, तुम एका कुछ छोड़ो ना, चल तू साड़ी दिखाई, बड़े सुंदर सुंदर साड़ी आए भाई। सही में, चलो पसंद आई जाए, का ठो ले ली उन्हन खत्ती, नहीं तो आई वो दी खत्ती लाओ हमें आओ प्रिया ने। अरे ललका जाओ दादा, ई केकर दिए हुए कुल खड़ियाइन दादा, मुड़हु गायब है। बाप रे बाप, मने कुल माई ये करलिन कि शैतान वैतान लालन बाबू ये। अरे ये हमार जिज्जी कुल पुतला हुए हो। बहिनी, इतना नीक पुतला हुए। अरे जिज्जी धीरे बोलो, जिसमें ते का गई। तो ये में हमार कौन गलती बा? जब पहली बारी कुल देखे तो हम का सोचम? अच्छा ठीक है दादा, हमरे गलती है। अच्छा ये बताओ, हमार सड़िया कौन सुंदर है? हमरे मने तो ये हरका वाला बैठत बाटे। हमहू के जिज्जी ये सुंदरे लागत है। और हाई भुअर का कलर बड़े बढ़िया लागत है, चटक चटक कितना निक निक फूल बना बा, इहो ले लेल जाओ। हाँ हाँ, इहो तो ठीके बाटे, पर तू कौन लेबू जिज्जी, ई बताओ। हम तो बहिनी हरका पहले पसंद करनी है, हरर के लिए। और वैसे भी हम बूढ़ पुरनिया मनई, हमरे कहाँ वो अच्छा लागी, तो तू ही करिका ले लू, हरका हमें दे दो। हाँ हाँ ठीक है, रुक जाओ, मैंने ये बुलाई, पूछी कितने कितने का है। जी मैम, आपको क्या पसंद आया, बताइए। भैया साड़ी लिए आए थे और एक ठो ये हरा वाला पसंद है, एक ठो काला वाला पसंद है। ये दोनों के दाम कितना कितना है भैया? हाँ भैया, इतनी बताए दो, कै पैसा के है? ये दोनों साड़ियाँ आपको पड़ेंगी 50-50 हजार पैसे में। ओ बाबा, परे जाए दादा, ये देखना, चलो यहाँ से, हो, हमें नहीं लेके भाई। माने 50,000 में हम चली दूसरे रूला बनवाई ली हार, ई साड़ी पहने 50,000 के। मने ये दुकान मिला है लूटे के, खड़े खड़े लूटत है, मने अखिया मून के लूटत है। 1000 रुपया तक के नाई करू है, का तीन 50,000। अरे जिज्जी, तू रुको, हम बात करी थे। जा बोली बे, मने का बात करबू उतने में? उ सूरत ही कितना में कम करवा लेबू, 50,000 के कितने में ले लेबू? अरे रुकी जाओ जिज्जी, हमें पूछे दियो। भैया, मने हमरे पागल नजर आए थे, हमरे हमेशा यहीं से लेके जाइले, इतना महंगे कपड़ा नाई मिले, जाने हो? मुझे तो लग रहा है आप दोनों के दोनों अनपढ़ हैं। तू होबो अनपढ़, तोहर माई दादा होइहैं अनपढ़, जाने हो? हम 5 तक पढ़े हैं, ठीक है, और हम बीए करे हैं भैया। अगर ये इतने पढ़े हो तो पैसा पैसा काहे कहती हो? रुपये में डायरेक्ट नहीं पूछती कि हाँ, कै रुपया बा? अरे तो हाँ, वो रुपये पैसे कही जाला ना। हाँ, तो मैंने 50,000 पैसे ही बोले थे, रुपए नहीं बोले थे। अरे भैया, उसमें तनी भर मिस्टेक होइ गई, ये हमारी जिज्जी नाई जानती ना, नादान ही। मने तू कहे का चाहते? देखना, हमरे कुछ आवत नहीं, हमारी बेइज्जती कर रही हो। अरे जिज्जी चुप रहो, सड़िया 500 के बाटे, ज्यादा वो ना करो। ठीक है मैम, आप काउंटर पे आके पैसे दीजिए, हम आपका साड़ी पैक कर दे रहे हैं। हाँ हाँ ठीक है, बढ़िया से पैक करो, बदले उदले ना। चलो चलो दीदी, चलो मेरे काउंटर पे।